मुल्का तोहरे प्यार में पटिया से गाटर हो गए, बोतल से अद्धा हुए, अद्धे से क्वार्टर हो गए। जब तुम मिली तो क्या दौर था, हम कश्मीरी सेब थे, तुमने वो हाल किया कि देसी टमाटर हो गए। तुमने धोखा दइके हमको बर्बाद कर दिया है मुल्का। क्या जान लियो कि हम दारू में बूड़ के मर जाएंगे अब। बुढ़ई, तू दारू पिए लागे हो? धँसाइ दिहो तू तबलदार के पूरा घर खानदान, लइके बूड़ गयो एकदम से। बताओ, एतना एतना दाम खर्च कइके बेचारे तुहें पढ़ावत लिखावत रहे, और तू कुल छोड़ छाड़ के दारू पकड़ लिहो। कुछ ना बोलो काका, ये बहुत दर्द भरी कहानी है, बहुत ज्यादा दर्द है, इमोशन है, अत्याचार हुआ है हमरे साथ में, तो हम का करें? अत्याचार होइ गए? गजब का जबरदस्ती तू बतुआए चलेउ है। मने यक्का जने तू बाटेउ तबलदार भइया के, तुहैं यतिक फादिल वह महात है, ऊपर से तोरे साथे अत्याचार होइ गए। नौटंकी न बतुआयो बुढ़ई बिना जरूरत का। तू ना समझ पइबो राम पदारथ काका, ई जे मोहब्बत किहिस वही ते समझ पाई। मुल्का से हम बहुत बेपनाह मोहब्बत करत रहन, बीच राह में धोखा दइके वह दूसरे के साथे बियाह कइके चली गई। हम पलहरे के बानर होइ गएन काका, तब का करी, हमरे कुछ सूझत नाई है काका। अच्छा, अच्छा, तो अब कहानी समझ में आए है हमरे। काका, चैतू के जौन बिटियावा नाई रही, कल्हिया ओकर बियाह रहा, वही के नाव है मुल्का, वही के बात ये करत बाटे। हाँ काका, वही मुल्का रही। उन्हें इतना ज्यादा मोहब्बत करत रहन और ऐन वक्त पर हमें गच्चा दइ के चली गई भाई। मने कुछ कारण रहा तब छोड़ के गई है कि ऐसा अपने मन से छोड़ के चली गई? यह तो नाई थाह लागत बा काका, यही नाते तो दारू के बोतल उठाए लिहन है। हम वन्हें दिल के गहराई से मोहब्बत करत रहन काका, वह वका समझी नाई, वकर कौनो कदर नाई कीन है। यही से हमें अब मोह माया से मुक्ति मिल चुकी है। हम जाइत है अब दुनिया संसार में हमरे लिए क्यों कुछ नाई है कहूँ। अबहीं तू पढ़ता लिखत बाटेउ, कमातेउ धमातेउ कुछ हइये नाई, यही से तो तुहैं छोड़ के वह चली गई। कुछ कमाए धमाए शुरू कराओ, दारू शराब छोड़ दियो और आमदनी चालू कर दियो, बस तुरंत तोहरे लगे छोड़ के चली आई है, वका खातिर काहे परेशान हो? राम पदारथ, तू तो यार गजबै बौरहा मनई है, एकदम बौचट है मतिमंद। जब ये कमा धमा शुरू कर दे हैं, इनका आमदनी हो जाए, तब वही रह जाई हैं, हाँ, धोखेबाज लड़किनी, तब तो इनका बावन पुछत्तर हो जाई हैं भैया। हाँ हो भैया, धनवंता का बहुत गुणवंता मिलत है। जब इनका आमदनी चालू हो जाई, कमासुत मनइये हो जाई हैं, तब उन्हें जूठ कूठ का हेरे का करे जाई हैं। तब तो उन्हें एक से एक कार्यकुल सुंदर लड़किनी मिल जाई, तब उनके साथे आपन जिंदगी बिताई हैं कि इन्हें मुल्का टुलका का हेरे जाई हैं ये। ना ना काका, यस तो कहबे न करो, मुल्का हमरे जीव के अंदर बसत ही करेजे मा। वह जब हमें ना मिली तो हम मर जाब, बिलाइ जाब, जिंदगी में लौट के घरे ना आइब, जोगी होइ जाब, एका जान लियो। मुल्का के बिना हम ना जी पाइब काका। काहे भैया, जौन तोहरे दादा माई तुहें इतना मोहब्बत करत हैं, तुहें पाल पोस के इतना बड़ा किहिन, पढ़ाई लिखाई के समाज में खड़ा हुए लायक बनाइन, उनके प्यार मोहब्बत के कौनो कीमत हइये नाई है तोहरे निगाह में? एक ठो लड़किनी मिल गए, वसे गाल अब गाल धइ के चार बात बतुआ लियो, बस तू महतारिन बाप का भुलाइ गयो। एक काम करो, अपना मरे के पहले अपने अम्मा बप्पा का जहर दइ दियो, वह मर जाए तब मरो, ना वह बिना मौत के मर जइहें हो। नाही काका, दरुइया के बोतलवा इनके हथवा में दिया के वैसे आधा मर जइहें, वन्हें जहर माहुर दिया का जरूरत है, खाली बस चला जाए उनके समनवा यह हाल में। अब का करी काका, हमरे कुछ सुझतै नाई है, एकदम बुद्धिया भरभट्ट होइ गए है हमार। का न करो ससुर गदहा, पहिला काम तो ई दारू के बोतल बहाय दियो। अब ओकरे बाद जाओ, पढ़ाई लिखाई करत रहो, वका पूरे तल्लीनता से मन लगाए के करो। जब पढ़ लिख के चट्ठू करम लायक होइ गयो, कहूँ मुलाजिम होइ गयो, तब उनसे लाख दर्जा सुंदर, सुशील और हर माने में सर्वगुण संपन्न कन्या तुहें मिल जाई। वकरे साथे तोहार जिंदगी प्रेम से बीत जाई। बौरहपन न करो ससुर, नाहीं अपना तो जाबे करबो, अपने अम्मो बप्पा के लइके साथे चला जाबो तू। हाँ भैया बुधई, बात के गहराई समझो। जतना रिश्ता इंसान अपने पूरे जिंदगी में बनावत है, कुल टूटे लायक होत है, कुल मा विच्छेद संभव है, लेकिन एक रिश्ता महतारी बाप के जवन है, उ ताउम्र जन्म से लइके मरण तक यक्के रहत है, उ कब्बो नाई टूटत। महतारी बाप के मुँह देखो भैया, वह तुहें जौने विश्वास पर पढ़े लिखे भेजे हैं, वका तू करो, उनका विश्वास न तूरो। लड़की तो बहुत अइहें जइहें हो। ई कुल बतिया सारे हमरे दिमगवा में काहे नाई आवत पहिले? यस है बुधई, जौन काका कहत बाटे बिल्कुल सही और वाजिब बात है। अब यस कुछ करम करे जरूरत है कि जब बाद में मुल्का तुहें कबो देखे ऊंचे स्थान पर, तब अपने फैसला पर पछताए। अब जब यही मेर मरे गिरे सोच लेबो, तब तोहार मौज लेहैं। ई बिल्कुल सही बात है बुधई भैया। हाँ भैया, हमरे सब तोहरे दादा माई से एक शब्द न कहब, उन्हें कानो कान खबर नाई होई। तू बोतल बहाई दियो और जाओ पढ़ लिख के सफल हुओ। सफल होई के जब घरे अइबो, तब यह पेलई प्रसाद प्रजापति तुहें गारंटी दियत है, लाइन लगवाए देब लड़कियन के, अपने हिसाब से पसंद कइके तब बियाह किहो तू। बौराव न भैया, अपने साथे साथे अपने पूरे घर खानदान का न लइके बूड़ी जाओ। यस कुछ करम करो कि तोहरे नाते वनके सबके नाव उजागिर होए भैया। हम मतिभंग होइ गए रहेन काका, बोतल बहाए देत है, अब जाइत है, कुछ बनिन के लौटब। तुमसे यक्का निवेदन है कि हमरे अम्मा बप्पा का कौनो मेर खबर न लागे, ठीक बा? अम्मा बप्पा तू चिंता न करो, जाओ खाली तू पढ़ो लिखो, बाकी हम सब संभाल लेब, जाओ। बुधई, कब आयो भैया? कपड़ा उपड़ा उतारे कहाँ घूमत हई हो? अबहीं पहुँचते तो हन बप्पा। बड़े मौके पहुँच गए तबलदार भैया, ये तोहरे बुधई आवत रहे अबहीं लखनऊ से, तब पुलिस का परीक्षा देहे बाटे ना, तो वह हम कहन कि मने इनका सिनवा उनवा के देखी तैका का हिसाब किताब है, फिजिकलवा में पास होए पइहैं कि नाहीं, तो वह कपड़वा उपड़ा उतरवा चेक करत रहन हम। त मने कौना नतीजा पहुँचा पेलई काका? कुछ मने इनका कद काठी सीना उना कुछ है, मतलब भरे के होए पइहैं या कि नाहीं? मने काहे ना होए पइहैं हो, तुहूँ जौन बतकही करत हो। इतना बढ़िया कद काठी, डील दौड़, दिया दशा कुल तो बाय, पढ़ता है इतनी मेहनत से, इनका कौनो केहू दुश्मनी थोड़ो है, परीक्षा देहैं, मेहनत करिहैं, होइ जइहैं फट से। हाँ तबलदार भैया, तू मेहनत के कमाई लगा के नहीं पढ़ावत हो, कौनो चोरी चकारी थोड़ो करत हो, तोहार त्याग तपस्या जरूर सफल होई, परेशान ना हो, लाग रहा बस पहुँच गए हो, थोड़े और बचा है। काका, तू तो जानता है कौनी मेर कमाई धमाई थे, हमार एक एक रुपया बड़ी मेहनत के कमाई हुए, लेकिन तोहरे लोग ऐसे बोल देत है तो राम दे छतिया चौड़ी हो जात है एकदम। मना कहत है काव कै डारी इन्हें पढ़ावे लिखावे खाती। ऐसे फादिल कुछ करे जरूरत नाहीं है बप्पा, जौन तू करत है तौन बहुत है। हम थोड़ा जल्दी में, हमें चले दियो, फिर आइब तब मुलाकात होई। का भा बुधई भैया, यह मेर काहे बोलत हो तू? चलो घरे बैठो, पहले पानी धानी पी लियो, अम्मा उम्मा से अपने भेटा लियो, तब जाओ। नहीं तबलदार भैया, अबहीं बुधई का रोकव ना तू, ये थोड़ा जल्दी में है, कुछ कागजी कार्रवाई इन्हें करे के लखनऊ में यहाँ जाए के, तो अबहीं इन्हें जाए दो, फिर चला अइहैं 4-6 रोज में। हाँ बप्पा, अबहीं हमें जाए दो, बहुत ज्यादा अर्जेंट है, फिर आइब, जल्दी आइब, तब फिर मुलाकात होई। भैया, जवन तू बतइबो तौने हम जानब, हम तो पढ़ा लिखा कुछ हन नाई। रोवत काहे हव? यहीं लखनऊ तो रहत हव, जब मन कही तब गाड़ी बैठो, 2 घंटा में घरे पहुँच जाबो। तू जाओ, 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 दाम कौड़ी धरे हो कि कुछ देई? नहीं, नहीं बप्पा, अबहीं पैसा कौड़ी है, कौनो जरूरत नाई है, जरूरत पड़ी तो फोन करब तोहरे लगे। हाँ भैया, कौनो संकोच किहौ भर ना, जब तुहें पैसा काम लागी, खटाका फोन मिलाए दियो हमारा, खूब मन लगाए पढ़ो भैया।